चलो, सबही चलो, दादा। गुस्सावत ना बाबू अब? नाही, नाही। हाँ, हाँ, चल बे, चल। बोलो सियावर रामचंद्र की जय। अरे बलराम नहीं, सियावर रामचंद्र की जय। हाँ, बोलो सियावर रामचंद्र की। का हो दुलहिन, कल्हियाँ नहाए के खाना नहीं बनाए रहिउ का? काहे अम्मा? अरे रात का हमका बुरा बुरा सपना आवत रहा, हमार देवते हमका डरवाए रहे। अरे अम्मा, तुम्हें ऐसन सपना आवत है, सवेरे 5 बजे नहाए के देखो तो पता चले। रोजे नहाए के खाना बनाए थे, इनके दुनिया भर के बवाल आवत है। हो दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी, हो मेरी खोपड़ी के भाग आज, हो मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। दो टिकट मिला बाय भैया, कॉमेडी अंदाज यूट्यूब चैनल की तरफ से। और बाबू ना जाने, मलकिन का अपने हम बताए दी कि तैयार हो जाए जल्दी से। हेलो। हेलो। अरे हम कहा ना कि कॉमेडी अंदाज की तरफ से दो टिकट मिल गवा है। अयोध्या दर्शन करे चला जे, रामलला 22 तारीख का प्रवेश करते हैं गर्भगृह में भाई बने। अच्छा, अच्छा, ठीक है। तो हम सुनो, कपड़ा लत्ता सब पैक कर लियो और अम्मा बाबू का पता ना चले। अगर पता चल जाए तो बता दियो दवाई जात है। हाँ, ठीक है। और चल के दर्शन कर आवा जाए, पता नहीं कब सौभाग्य प्राप्त हुए, 500 साल बाद प्राप्त भवा है। हाँ, हाँ, ठीक है। हाँ, तो हम आई था ना, रेडी रहो जल्दी। अच्छा। ठीक, ठीक, नमस्ते। ठीक, नमस्ते। चल मुन्ना, मौसी की तबीयत खराब है, चलो देख आई। का भा? अरे अम्मा, पता नहीं का भा, बीमार है, जाई देख आई। ठीक, ठीक, ठीक। रोज रोज इनके हियाँ तबीयते खराब रहत है, कभू इनके मौसी, कभू इनके नानी। ओहो, खेते सवाने सारे दिन भर बतियात हो, तब तो पतोहिया मरबे करत है तुहू का सारे। चलो खैर, कौनो बात नहीं, दुइ ठी पास मिला है कॉमेडी अंदाज का, चली राम मंदिर दर्शन कर आई। लाओ हथिया के अपने फोन करी, देखी तैयार वैयार हो जाए तो। गड़बड़, जरूर प्याज काटे के टाइम फोन करत हैं। हेलो। हम साफ साफ कह दी थी, हम प्याज व्याज ना कटबे। हाँ, आज हमार इतवार बरते है, हम प्याज छूबे ना। अरे मेरी हथनी, आज प्याज नहीं काटे के है भाई, आज चले के है हुआँ अयोध्या राम मंदिर दर्शन करे। हाँ। कॉमेडी अंदाज का दुइ ठौरे पास मिला बा, हम तू चली दर्शन करे। और गदहरन से ना बताओ, फटाक से तैयार हो जाओ, ठीक बा? ठीक, ठीक। और हम दारू वारू सब छोड़ देहन आज के बाद। हाँ, ठीक, रखो। ई हाथी हरदम हमें दरुइये के टाइम पीछवा परी रहत है। हरे राम राम जय राजा राम। चलो अयोध्या दर्शन करे जाई, बहुरिया का ना पता चले। मेरे खोपड़ी के भाग सारे खुल जाएंगे, राम आएंगे। कहाँ गए हो? राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम। हाँ। आओ भाई जल्दी से। चल, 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 चल मुन्ना। ए, अम्मा को तो नहीं पता चली? अंदर है अम्मा, कुछ अभी पता नहीं चला है। हाँ, ठीक। कहाँ जात हो भैया? अरे बताया तो रहन ना, मौसी की तबीयत खराब है। हाँ, हाँ, हाँ। हाँ, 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 तो जाओ, जाओ, ठीक है। राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम, राम। का हो चंपक, कहाँ तैयारी है हो? वो असल बात बाबू ना, हाँ। इनके छोटकी मौसी बहुत बीमार हैं। अच्छा, अच्छा। हाँ, तो जाई देखि आई, नहीं काल के कौनो बात होई गई, काहे खोइजे कि हाँ, आए नहीं केहू देखे। हाँ। हाँ, चलो। अरे, सुनो यार। का? हमार बहुत तेज तबीयत खराब बाटे, पेट झरत बाटे। का भा बाबू? अरे, पेट झरत बाटे, तो फिर जाई हो आई दवाई का, तब फिर जाओ, नहीं घर के रहे, ठीक है? अब दवाई वाई नहीं, हम निकरा हन घर से, अब जाए दियो, करकसा ना लगाओ। अब उनहु कपड़ा लत्ता पहन के तैयार भइन, गदहरा के हागी जोगी सब पहिना के रेडी हैं। अरे बेटा, ऐसा बड़ा इमरजेंसी का हो सकत हो? नहीं, जाए दी बाबू, नहीं काल का काहे खोई जे भाई। चलो। हे पापा, हे पापा। हाँ? तू काहे झूठ बोलत हो? मम्मी कहिन कि अयोध्या दर्शन घूमे जात हो। अयोध्या में इनका मौसी भर्ती है, वही कहत भाई। गदहरा का पता है बाबू? और हम तो कही थी कि अयोध्या जैसे जाए बेवकूफ आ घूमे। हाँ, ये तो बात है, ऐसा ही पता नहीं भीड़ बा भैया, तो 22 तारीख तक वैसे मोदी जी कहे कि ना जाए के बाटे। हाँ, बूढ़ पुरनिया हो, कौनो धई दे एक आध गोड़, चिल्लाबो हम पिल्लवन खानी, पाँ, पाँ। हाँ, तो सुनो, तो सभी आराम से बैठो, हम तो बहुत इमरजेंसी बा बेटा, लाग जाए झाड़े पर, बेइज्जत हो जाबे हम। ठीक बा, तो सब बैठो बच्ची, बैठो बे, आउबे तो जाओ तो सब। बस, हम तो जनते नहीं कि अब्बे खइया सोए। तू खाली हमरे सामने बाघ बने रहा, तो अपने बाघ के सामने बिलार बन जात है। हमका पता रहा, हम ना जाए पउबे अयोध्या दर्शन करे। जात जात तू कुल घरे खइया से लगाए देबो। और साफ साफ सुन लियो हमार बात, हम आज अयोध्या दर्शन करे जाब तो जाब। अयोध्या दर्शन? अयोध्या दर्शन करके जात बा हो? नाही बाबू, नाही। इनकर मौसी वहीं भर्ती है ना, तो कहिन कि आप ऐसे देख आओ, वैसे अयोध्या घूम लेबे। बीमार है तो का करबो हमन? बच्चा, मौके पर अयोध्या में बहुत भीड़ है, सिक्योरिटी छौ अब लाग है, ठीक है? अबहीं ना जाओ, हम कहित बा भाई 10 दिन बाद जाओ, ठीक है? थोड़ा खलफल हो जाए, ठीक बा? नहीं, हमें जाए के जरूरत नहीं ना, कौनो नौता देहे हैं मोदी हमें, हम का करे जाबे? तो फिर जाए नहीं, बिल्कुल नहीं जाए चाहिए। हाँ, उठाई गिर जात है हुआँ। हाँ, हाँ। हाँ, हम तो ना जाब, कब्बो पूरी जिंदगी ना जाब। और का? तो सब घरे रहा, हम दवाइया ले आपन, ठीक है? चलो। चलो। चलो, चलो, बैठो। देखियो, अरे, ई 70 वाली कमाल है, जब 70 वाली मारो, पूरा दिमाग जागृत हो जाता है। ठीक है, देखियो कैसे चूतिया बनन। चलो बढ़िया, रामलला के दर्शन कीन जाए और पूरा दिन अयोध्या घूमा जाए, ठीक है? और ये सारे बैठ के यहाँ घर रखावे, ठीक है? अरे सुनो। हाँ। संझा के वापस आवत वक्त हमका अयोध्या में फुल्की खवाए दियो, ठीक? खाए खाए मोटान है वो, और खाए इनके पीछे जूती है वो। ई नहीं, चलो राम राम करो, हुआँ पे बात करत ही यहाँ पे। हम मोटानी नहीं ना समझे, और चलो अच्छा है। ना है, तुमसे दुबली पतली केहू है ये नहीं बा धरती पर। अच्छा। हाँ। जब ना जाए का रहा करे तो ना कहा करे। पहिन ओढ़ के सुंदर बहन, छुई लीन छछुंदर बहन। पापा, काहे मम्मी तुसे झगड़ा करत ही? ई झगड़ा ना है भैया, ई तो दवाई आए हमार, ई शादी करे के हमार सजा आए। किंचन भरे में एकदम पारा हाई हो जात है। शांत रहो, महारानी कहे हम तो लई चलबे, ई टिकटवा जौन मिला बा फादिल न जे। गए, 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 अम्मा बाबू गए, संझा ले आइए, चलो हम तो निपट ही आवा जाए। चलो, चलो, पल्ला बंद करो। चलो, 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 चल, चल भैया, चल, चल, चल। रुक, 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 रुक। फोन आ रहा है। अब ये टाइम है कि फोन कर दिए भगवान। हेलो। अरे भैया। हाँ भैया। बात ऐसा है ना कि बस अब 2 घंटा लेट हो गवा बा। अच्छा। तो 2 घंटा बाद निकलो घर से। ठीक बा। हाँ, जय सिया राम। जय सिया राम, जय सिया राम। चलो। नहीं, नहीं, सुनो, थोड़ा टाइम टेबल में परिवर्तन है, बस का टायर पंचर होइगा है, जौने चले है, तो 2 घंटा बाद हियाँ से निकला जाए। 2 घंटा बैठो, चला जाए, बैठो भाई, हमार कौन गलती बा, तू हरदम हमरे ऊपर ऐंठी रहत, पता नहीं कौन पाप कइ देहे हन। पास मिला बा, बेकार थोड़े हुए। तब तक लाओ चाय वाय बनाओ। हम चाय बनाई? हमइन बना के लाई था, हमइन। लेकिन पकौड़ी उकौड़ी हम ना बनाउब, चिप्स उप्स हम ना तलब। जान ली, हमारे स्वाभिमान बाय। जानी थे तोहर स्वाभिमान कितना है, और अगर आज हम अयोध्या दर्शन करे ना पाए ना, तो आज हमार स्वाभिमान जाग जाए। सुभाष, ओ सुभाष। हाँ बाबू, का भा, आराम बा पेटवा का? अरे पेटवा के छोड़ो, हम कहित बाटे ना हाँ। कि तहार इमरजेंसी है, जाओ हुआँ होया, बेचारी देख के पता चला काल का रहा कि ना रहा, तनी ठंडी परत बा। असल बात बाबू ऐसा है कि हम फोन किहे रहन इनके मौसी के लगे, तो बताए ना आराम बा भैया, चलो काल ही ना हो, तब हुआँ बताए दे है ना, तबीयत के बात बा बाबू, आप जाओ निपटाओ। और नहीं रात बिरात तबीयत ज्यादा गड़बड़ बा, ठंडी के मौसम है, पता लगा यही ठंडी में निपट लियो तो तेरही हो, उसको तो बहुत समस्या हो जाए बाबू, ठंडी हमारे बस के नहीं, नहीं सब निपटाए दी, जाओ। हे मुन्ना, हे मुन्ना, हियाँ आओ। का? हम कहन ना, बाबू कहत हैं कि तू चले जाओ और सुनो, जाओ देखाओ, 2 घंटा में आ जाओ बस, हम लोग 2 घंटा बाद चले जाबे। नहीं, अब मन नहीं कहत बा, हम अब काल्हिन जाबे। का सारे नहीं के? जब कही बा जाओ सुबह मारे उनका देख के आओ, कितनी मुसीबत वाली बात है, नहीं समझते हो? रिश्तेदारी छोड़वा देबो तू, हाँ, सब जगह हमारे बेइज्जती होए कि भेजे न होए सार बुढ़वा। बाबू, अब एक दाएं जवाब दे दिहे ना, फिर जाई मुंह बनावे हुआँ तो नहीं अच्छा लागत ना। बबुओ कुछ कहत है, उनके ना सुनियो, बहुत बड़े होइ गए हो तू। नाहीं, हम तो चूतिया हन, एक सारे के करे निगाह में हम चूतिया हन। हौ तो बाबू, लेकिन हम एका अपने मुँह से काहे कही? आय? बैठो, बैठो, अब गरमाओ ना बाबू ज्यादा, बैठो। हे, चलो, चलो अंदर खाना वाना बनवाओ। आओ, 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 जब तक चाहिए बनवा लियो। जब हम एक बार कमिटमेंट कर दी थे ना, तो हम अपने बापों के नहीं सुनी थे, और आज हम अयोध्या जाब तो जाब। अरे, तू नहीं सुनते अपने बाप के, हमें तो अपने बाप के सुने के पड़े। अरे, 2 घंटा बस लेट होइ गए है, तब है तक हमहूँ तुहूँ होते ना अयोध्या मा दर्शन करत होते रामलला के। अच्छा, तू हमें बुलाए लिहो अब्बे 2 घंटा मा, हम जाई आग सेकाई, ठीक? ठीक भाई, जाओ। और सोई ना जाए वही महारानी। ए, बाबू, अयोध्या मा भीड़ होए इस समय ना? बहुत भीड़ होए भैया, और हम तो कही थे आजकल जाए वाला ना है हुआँ। अच्छा, जौन पास के सिस्टम बा, पास हमें लागा सबका उठाए गिरन के नहीं देते। हमें लागा तुम नरेंद्र मोदी बनवाए हैं, जो उनके खास खास हुए नात जवार मा, वही दियत हुई है ना? और का, और अपने सबका वही जाए लायक ना है बाटा। हाँ, हम एक जने से कहत रहन कि मिल ना पाई, और बाकी सोचे रहन अगर टिकट मिल जात तो पूरे परिवार से घूमे चला जात। हाँ, अगर दुइये मिल जात बाबू ना, सोचे रहन माँ बाबू भेज दीत। हम दुइ परानी तो कब्बो घूम टहर आई, जिंदगी बहुत बड़ी क्यों है। हाँ, उ तो हमहू सोचे रहन भैया ना कि जुगाड़ लगाए रहन कि अगर दुइ टिकट मिल जाए तो तुहे दुइ परानी भेज देबे, कम से कम जाके घूमे वो जवान जट्ठा हो है भीड़ में हम कहाँ रह पाए। लेकिन बाबू एक बात कहबे। का? मोदी तो कुछ जने के बलाए हैं सही किहे हैं, लेकिन कुछ जने के बलाए के बहुत गलत कह दे हैं। हाँ, हाँ। ई कौन पिक्चर या जानवर का, अंग्रेजी में का कहत हैं जानवर का? एनिमल। हाँ, वो हमर सारू नंगे नाचा बा, नंगे टहरे बा। हाँ, हाँ। ओका सारे गू खाने के पता नहीं का करे बला लीन सारे कुकुर। नहीं, ई तो है, ऐसा अश्लील आदमी नहीं बला रहा। हाँ। जैसे कार सेवकन का बलायन, उ ठीक किन, कि उनके घर वाले के बलायन, उनके सब बलिदान भए है राम के नाव पे, ठीक है, लेकिन इनके सारे का नहीं बला रहा। और जे जे राम के विरोध के बा, जे जे कहे बाटे, वो मन कहे बाटे कि राम काल्पनिक है, राम काल्पनिक, अरे तो सारे घंटा बजाए वो यहाँ पे, इनके कुत्तन का ना दिया रहा ना उतार। हाँ, सही कहे बाबू, तू देश दुनिया का नचनिया बलावत हौ, हमार बाप दादा यहीं शहीद होई के मर गए, तू हमें सबका नहीं बलावत हौ, यही कहा तो अन्याय है। अरे चलो छोड़ो, अब यही बतिया अब केहू उनसे कह दिया ना, तो योगी बाबा सबके ऊपर बुलडोजर चलवा दें यार। हाँ, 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 यही, लेकिन बाबू थोड़ा धीमे बोलो, दबा लो कान होत है, सुन ले तो कालिन चले बुलडोजर। अब धीरे बोलते हैं ना, ये सब केहू कुछ कह दियो ना तो। ये बताओ, तू बार बार मोबाइलिया काहे देखत हो बाबू? इतनी देर से हम देखी थे। 2 घंटा बाद हमार बस है यार। कहाँ, कहाँ जात हो? अरे, हुआँ दवाइया लावे जाके बा ना, लेटरिन लागत बा। अरे, सुनत हो, डॉक्टर 2 घंटा बाद बुलाए रहे, आओ जल्दी से, चलो, चला जाए। का भा, 2 घंटा होइ गई का? हाँ, हाँ, बैग लियो अपन, चलो जल्दी से, हाँ, बहुत तेज तबीयत खराब होत बा हमार। जल्दी चलो। अब हुआँ बात खुले वाली रही। हाँ। और जल्दी जल्दी चले रहो। हाँ। नहीं, बस कहे रहा ना, 2 घंटा में आ जाबे। ठीक है? हाँ। सियावर रामचंद्र की जय। जय। चलो, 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 आओ, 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 चले रहो। आओ, दादा, अम्मा गए। बैग पकड़ो, बैग, ननका के ले ली। चल भैया, आओ। ओ, पला लाला, पता नहीं का खाए बा। हाँ, चलो, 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 बस आवे वाली हुए, 2 घंटा होइगा भगवान। चलो, चलो, चले रहो, चले रहो। अब हमार पोल खुल गए हुए, बाबू जान जाते। चलो नहीं, बस आवे वाली हुए, छूट जे। बोलो सियावर रामचंद्र की। चलो, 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 बाबू की आवे से पहले अपने सबका घूम घाम के चला आवे बाय, दर्शन करके। ओके साथ बहुत छोट लागत है वो। तू बहुत मजाक करत है। मैं आज हाई हील सैंडल नहीं पहने है ना, और का? अरे चलो तब ठीक बा, आओ। चलो, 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 जल्दी चले रहो, दोपहर कइ देबू यहीं ना, पता लागे बस छूट जाए, बहुत खइयाँ सोई जाए। ए भैया, अयोध्या वाली बस अबहीं नहीं गई भैया? नाही, अबहीं नहीं, वही के इंतजार हो करथन, जाके रहा अयोध्या दर्शन करे। सारे 2 घंटा लटकाए बाटी। हाँ, आओ। समय तो है गया भाई। कहाँ गए हो? आवते हुए। हाँ, हाँ। खाना वाना ले हो? तू कहाँ बाबू, वही गयो नाही? खड़ा जा मुन्ना। अरे, तो कहाँ बहरिया लियो? घरा के रखा है? ऊ बाबू, इनके मौसी की तबीयत खराब रही ना, वही ले जा। वही कहीं दिखाए ला, फोन आवा, आवाची है एकदम से। जा सारे, नहीं क्या झूठ बोला था बहनों तू? अरे अयोध्या दर्शन करे जात हो, सीधा सीधा नहीं बता पावत हो, पास वास है कि ना है तोरे लगे? तुहू तो जात हो बाबू, एक्को दाईं नहीं बतायो, दुइये मिला रहा, हम कहन तोहे ना बताई, दोनों परानी चुप्पे चला जाई। अच्छा चलो खैर कौनो बात नहीं, चलो सबही चलो अयोध्या दर्शन। गुस्सावत ना बाबू अब? नाही, नाही। हाँ, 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 चल बे, चल। बोलो सियावर रामचंद्र की जय। सारे बलराम नहीं, सियावर रामचंद्र की जय। हाँ, बोलो सियावर रामचंद्र की।